दखिनहा कहाँ रहि गई ललका? ई राम बियाहे के मेला देखे आही कि जाल करत ही वाय? आ जिज्जी, हमहू तो वनही का अगोरित है, हाँ, पहिले जलेबिये खरीद के धई लिहन और जलेबी हमार ठंडाई जाई। और हम तो गुब्बारा खरीद लिहन, हमार गुब्बारा लागत है घमाई के फूट जाई यहीं। लड़िका रोई घरे। अब भली भा तुहे जुलूबी उलूबी अबहीं नाई लिया के रहा, चलत के लिया के चाही। अब तोहार घर जस के लीद होई जाई गली के, गुजुर गुजुर होई नाई नीक लागी, गील गील लीद होई जात है। चले लागे तब खरीदे। बहिनी, हम कोहली के भर ऐसा हाथ खड़ा करे गुब्बारा पकड़े रहब हो, हमार हथवा पिराए लाग भली भा उठाए उठाए। अरे नाई जानी जिज्जी, ललका जिज्जी हमसे कहत रही, "असो चलो राम बियाहे के मेला देखे अजोधापुरी।" और जो कहूँ अजोधा चला जात, तो यह हाल करती तो वह हेराई जाती तो नहिये मिलती है। वह देखवावत ही झूरे झार हाथ ली हैं। अरे होइगा तोहरे लोग का मेलावा, होइगा हो तो चलो घरिये। आ मने कब से झोरा में जुलूबी धरे धरे ठंडाई ग हो, तोहरे चक्कर में पड़ के। हम तो जानी कि अब चलबू, कहाँ हेराई गई झोरवा झंडिया, का करियो दादा तू आपन? आ बहिनी, गौवा के खुटियाहे आए रहे टेम्पू से हो, और टेम्पुये मारिए मेहरारू के अपने गाँव का आए रही बैठ का, हमरे लोग जानी ना पायन, पैदल आए आवा गए। और नाई जानी धई दिहन झोरा वोरा लिहे गई हरिहर कमाई। आ मनिया बताओ दादा, तो तू कह दिए होती, हमरे लोग झोरवा दे दी, हमरे लोग के लिहे जाती। हाँ, चुप्पे से ती आपन काम बनाई लिही, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ। आ नाई जिज्जी, एकदम टेम्पुइया चले वाला रहा, जाही वाला रहा। मेहररुए गौवा के कुल बैठ लिहे रही। अहो, कस्सी कुस्सा रहा पकड़ी काय। कहाँ हमें आवा जात हमरे लोग? पैदरे चली आवा ग नीक, भले थकी गवा गए। लियो, उहे वाली हाल है कि हमरे लोग लड़कुअर और तू छड़कुअर। हमरे लोग झोरा झंडी लिहे हई और तू खाली हाथ जाबू। अरे तोहरे मौज है, बड़ी जुगाड़ी है उ दादा। सही कहा थी बड़की जिज्जी। नाही जिज्जी, ऐसन ना कहो, साथे आही तो साथे जाब। अच्छा ही तो वही में हम ना घुसर लीत, चली जाइत बैठ के टेम्पुइया मा, जैसे कुल मेहररुए घुसरी रही। लेकिन हम नाई ऐसन करेन कि साथे आही तो साथे जाब। हाँ, हाँ, बड़ी हुसियार हिउ। जानत हिउ कस्सी कुस्सा हम मरी जाबा वही में। तोहरे उ दिना बड़े अच्छे से लागत है, याद है, जब एक सलिया टेम्पुइया से गवा गए रहा, गौवा के पनघटवा के मेलवा लाग रहा, तब बैठी हो मारे मेहरारू बैठी घुसर के वहीं कौनो पाद दी और गन्हाए हो वहीं सूंघो, तब तू जब निकरियो तो कहियो कान पकड़ी थे, अब टेम्पू सेम्पू में बैठ के नाई आईब, जान परे उल्टी हो जाई। उहे तोहरे याद रहा, यही नाते नाई बैठियो। राम दे गऊ किरकिरिया खा कही थे दखिनहा, हमरे नाई हुआ सरहा तना पुरान बात दादा, तोहरे भल होशियो रहा था ई कुल, हैं? अरे हमें हमारा नाई बैठन कि गौवा का मेहररुए कुल चंदा लगाए का आही। अब भैया कहती कि हमरे लोग पैसा दे दे बाछ के आवा गा है, टेम्पू बानी के बैठ लिही है ना हूँ। आ कवन जरूरी है पैदर आयन पैदर जाब, केतना दूर है आपन गौवा यहाँ से। अरे तो समनवो ना देतिउ, के कहे रहा समनवा दियवे, केतना कस्सी कुस्सा है तो तहार समनवा कैसे धई लिही सब जनी? आ जिज्जी समनवा गोड़वा धई के बैठी ही और का। हे बड़की जिज्जी, हमरे बड़े जोर पियास लाग है। हे ललका जिज्जी, कहूँ यारो का पानी नाई मिलत रहा वहरिया जहाँ गए रही टेम्पुइया समनवा दियवे। अरे बोतलवा वाला यरोइया का पनिया, अरे वही यारो का पानी लइके पी लीत। अरे बड़े जोर पियास लाग है हो, यहरिया कहूँ मिलतो नाई है। अरे बाप, हँसी नाई बंद हुअत है। यारो के पानी, यारो के पानी तो तोहरे यारे लोग के दिए हैं मेला में। मने बताओ, आरो के पानी का यारो के पानी कहत ही है। फुरे ओ, सही हमरे हँसी लागे लाग कि मने बताओ दखिनहा, यस मनई रही है तो राही में सारा कष्ट दूर होइ जाई, थका नाई लागी। राम दे तनिको थका नाई लागी हो, और रहिया कटि जाई, पता ही नाई लागी। आ जिज्जी, हम यही नाते कहित नाई कुछु, हम्मे कहि दिया के रहा बोतलवा वाला पनिया पिए खाए। नाव लेवे लागी थे तो गड़बड़ाइन जात है, हँसे लागइलू तोहरे सब। आ मने खोंचा एतना तीत बनाए रहा मेलवा में खोंचहवा कि खाए लो खोंचा तो जुरते महियसी होई जाए, टट्टी ना उतरे जो चली जाओ खेत में करे। एतना तीत कहूँ बनावे के चाही वका। और नुनो भरे रहा, मारा पियसिया लागत है। अरे एतना तीत कइ दिहे रहा, एतना तीत कइ दिहे रहा कि टट्टी करे तो पेट कंछाए, रिसिया लागत है। यही मारा हमहू ललका एक प्लेट खाए न तू दुई खायू। अ जिज्जी, हर साल कहूँ राम बियाह के मेला आई, अरे साल भर अब कहूँ आवत है, तो यही मारा दुई प्लेटा खाई लिहन, और तोहरे लोग होशियार रही, एक्कै खायू। मने हमरे लोग का देखात नाई रहा कि तीत है। अरे कहूँ देखी का पता चलत हो ललका कि तीत है कि नाई? देखी का पता चले लागे तो मनई ना खाए, जानी जा कैसन ओकर स्वाद है। हैं, तू तो औरो भली भाई। अरे जब खावा गए तो जाना गए तीत है, तो एक एक प्लेट खावा गए। और दखिनहा के नाक बहाए, फुलुर भुलुर नाकी कहीं पानी चुए, आंसू गिरे भुलुर भुलुर, नकियो बहाए, अखियो बहाए, तौने गबर गबर खाए रही, दुई प्लेट खाई दादा ये। हे जिज्जी, जब बिहान उठि के संडासे जाब तो कवन दसा होई दादा? हम तो तीत खाई ली अगर, और नाक बहाए, आँख बहा हमार, तो जान लियो जिज्जी महियसी हुमसी आवत है। हे जिज्जी, चलो घरे, दुनिया काम परा है। ई ना जानत है कि मादी जाइत है तो कुछ करे के नाई परी। अरे बुढ़वा हमरे करकच ठानी अब्बे, सोची मेला देख के आही तो खनवे नाई बनाई है। हम्मे तो जिज्जी खनवा बनावे क है घरा। तोहरे लोग तो मर्दी मर्दा लपटियायु जइहें, कुछ कराई लीहें, हमरे तो क्यों नाई किनारे लागी। चलो हमारे जिज्जी जल्दी। आ जाई तो खिचड़ी बनाई दियो, घर जे कही तो खइहैं। खिचड़ी बनाई दियो, अब आलू का सादा तरकारी। हैं, मेली मेला करिया रहो तो खिचड़िए उचड़िए खाए के मन करत है। कहो बड़की जिज्जी, जब दखिनहा जानत रही कि हमरे महेसी हुमसी आवत है, तो ना खाती थी तो का? हमरे लोग गत जिभिया कंट्रोल नाई कर पाई। ओकरे बाद अब घरे काम करे का है, तो पुक्की सरकत है। जानत ही कि घरे करकच होई, तो कहती खिचड़ी बनाई दियब। चलो, चलो, वहुआ दखिनहा। चलो हो, अगवा वही मुरई लई ली, तो मेला वाला करे रहा, तो मुरई खाए के मन कहाला घरे खाना से। जाई था बाऊ, हमहू दखिनहा गत खिचड़ी बनाई ली, अब छुट्टी। आ तब कौन है बुढ़ऊ, कौन डरात है का? वो खिचड़ी बनाई दियो, गरजे कही तो खइहैं। अच्छा चलो लपको झट से ती, चलो, चलो हो ललका। और दखिनहा देखियो संभारी के, करकच वरकच ना करियो घरे बूढ़ा बुढ़ऊ से, ना अगले साल राम बियाह मेला मेलवे रह जाई, वहीं नहीं दी है। चलो लपकी आओ जिज्जी जल्दी। आओ बड़की जिज्जी जल्दी। का करी जिज्जी, नरक तो हमार हइये है।